देख के पतोहिया का लिखतानी लेटर, देख के पतोहिया का लिखतानी लेटर, तेरे दो दो इंडिकेटर, तेरे दो दो इंडिकेटर, तेरे दो दो इंडिकेटर, तेरे दो दो इंडिकेटर। तेरी आँख्या का यूं काजल, मन करे से गोरी घायल, मन पल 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 याद तेरी तड़पावेगी। तेरी आँख्या का यूं काजल, मन करे से गोरी घायल, मन पल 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 याद तेरी तड़पावेगी। आप चटकीला की बहन हो? कहाँ पे रहती हो? शादी हो गई आपकी? यार नॉटी बॉय, नहीं, अभी मेरी शादी नहीं हुई है। ओके, बस मैंने तो वैसे ही पूछ लिया। क्या आपकी शादी हो गई है जी? अरे नहीं जी, अभी कहाँ। क्या मैं आपको शादीशुदा दिखता हूँ? अरे नहीं यार, बस लड़की देख रहा हूँ। जी, यहाँ पे घूमने वाली जगह कौन कौन सी हैं? क्या आप मुझे यहाँ पे घुमा सकते हैं गांव में? जी, बिल्कुल घुमा सकता हूँ, आपके लिए तो बना हूँ मैं। जी, मैं समझी नहीं। बाद में समझ जाओगी जी, कोई बात नहीं। ओ बड़के बप्पा, ओ बड़के बप्पा, हम सब सुन लीना। वा रे कलुआ, हम तोहका जत्ते रुपया मंगिहे, वत्ते रुपया देबे, मगर अपने बड़कई अम्मा से मत बताया यह बात। देखो बड़के बप्पा, हम 10-20 रुपया में तो मानब ना, काहे कि 10-20 रुपया वाली ये बात तो है नहीं छोटी मोटी, ये तो बहुत बड़ी बात है। ये लिए हमका बहुत बड़ा रकम चाहिए। अच्छा चल ठीक है, जत्ते मंगिहे 1000-2000 हम लाए के द्याब, चाहे जहाँ से द्याब, लेकिन यह बात तोरे और हमरे बीच में रहे के चाहिए, ठीक? प्रॉमिस? डन, प्रॉमिस। अब मैं जा रहा हूँ। जीजी मौज आ गए आज डांस करे में। आज हाथों गोड़ पिराई हैं, काहे सालन बाद आज हम नाचे हैं जीजी। हाँ वे दखिनाही। अरे बड़कई अम्मा, गजब होइगा गजब। तुम हियाँ नाचे कूदे में जुटी, हुआँ तो तुम्हार दुनिया उजड़ी गई, दुनिया। अरे का भवा रे कलुआ, ठीक से बतइहे कि खाली बस दुनिया उजड़ी गई दुनिया, सबका हियाँ घबड़वा दिया था। अरे बड़कई अम्मा, हुआँ बड़कई बप्पा का। का भवा तुम्हरे बड़कई बप्पा का? हम तो लुटि गए, बर्बाद होइ गए। जल्दी बताओ कहाँ है टिर्राहू, जल्दी बताओ, हमका लई चलो उनके लगे। अरे नाही बड़कई अम्मा, ऐसन कौनो बात नहीं। बड़कई बप्पा ठीक है, सब नॉर्मल है, सब ठीक ठाक है, ऐसा कुछ नहीं जैसन तुम सोच रहे हो। ये कलुआ का हैजा आवे, देखे दखिनाही, एका हैजा आवे माटी दीन जाए। अतना बुरी खबर, बुरी खबर, अतना गजब होइगा करके आवत है, बतावे, तो हियाँ हम बेहोश होइ जाए, कहूँ हार्ट अटैक हमरे ना आ जाए। अरे वही का अच्छी तरीके से थोड़ा आराम से नहीं बता सकत कौनो खबर? हम तो मार घबराइन गएन कि का होइगा हमरे टिर्राहू का। अब बतइहे कौन बात है कि मुँह बगारे खड़ा रहिहे? बता जल्दी कौन बात है। बता तो द्याबे बड़कई अम्मा, लेकिन अब की 10-5 में काम ना चली। हाँ ठीक है, तोहका जतने कही 1000-2000 वतने मिल जइहैं। तो बता तो सही का बात है। बड़कई अम्मा, बता तो द्याबे, मगर बड़कई बप्पा का पता न चले के चाहिए कि हम बताएन है। अब विद प्रूफ के साथ हम मोबाइल में रिकॉर्ड करके वीडियो बनाए के लायन है। अब तुम जानो, तुम्हारा काम जाने, आगे का करे के। अब टिर्राहू तुमका हम छुआड़ा बना।